न जानी कहाँ ई रहि गवा हमार छोटकना भइवा है। बताओ, कई बोझ गन्ना लगभग 2 घंटा से हम छोलत छोलत अकेले, और यही में हम मरा जाइत है। अब यही हुआँ वहाँ लिहा मोबाइल ही और खुसुर पुसुर, खुसुर पुसुर बतवात हैं, वही से नहीं कौनो ज्यादा। हम तो कही थे ई अतना नालायक होइगा कि एके हम सोचे रहन कि एके गवन ब्याह कहूँ कराइ दी, लेकिन ऐसे रही तो कौन मेर हम का करे, हैं? दुनिया भर के हमरे परेशानी, का बताई, बाप रे बाप, कि हम ये लड़का सघाए गए अपने छोट भाई से नहीं, और का बताई। अरे, इहे गन्ना छीले सुबह रोज तो। इहे गन्ना तो तू रही कहाँ गयो रहा यार, 2 घंटा आवत से? तो रहन, अब चाय नाश्ता ना करी, भूखे चलाई। मने आवत आवत कहाँ तू कहूँ गोना हुआ चौराहा पे के आवत रहे हो, कहाँ से रहे हो? आयन है। हाँ, आयन है। बंधाई दी थे, लदाई दी थे, ओकरे बाद ही कुल पैसवा हमें चाही। का हो? पैसवा। कौने चीज पैसवा? यही गन्नवा के। अच्छा। तब? ई गन्नवा बेच के तुमका और सारा पैसा हम तुमका दे दिया? हम मोटरसाइकिल लिए के। मोटरसाइकिल लेबो? तब? मने ई बताओ तो मोटरसाइकिल लेके का खाबो, तू रंडुए रह जाबे हो। हम तो सोचे थे कि कौनो मेर तोहर गवन बियाह करा दिया सो होइ जाए तो मोटरसाइकिल में पैसा दे देब तो सदिया कहाँ से होई तोहार? अरे वो होइ जाए, मोटरसाइकिलिया पहले ले दियो तो बाद में सदिया बियाह करा करियो। अच्छा। तब और का? ए भैया हो, सुनो हमार बतिया सुनो। वह देनी तीन चार गैलरा लगाए हन, बांध के बोझ लेके गए हैं, समझो? और चलो तू, और ओकरे बाद में ना, तब तुका बताई थे, पहले का बेचो और तब पैसा वाले के खाबो का। शादी ब्याह में यार दुनिया भर पैसा लागत है, हम मोटरसाइकिल के ना लेके दे पाई। नाही, हमें मोटरसाइकिल चाहे मोटर बगैर से सबे लिहा है, मोटरसाइकिल बगैर हमार नाही चलत है। मोटरसाइकिल बगैर नाही चलत है? 4 दिन का खर्ची आई थे तो साइकिल भांजी। अच्छा। तू भांजो तो हमहू भांजी, वो जमाना चला गवा। तू चलो बाहर, पहले गन्ना जौन बोझियावा ओका लदाओ ऊपर ट्रैक्टर ट्राली पर, तब बताई। चलो, चलो बाहर। मोटरसाइकिल ले देने पैसवा चाहे मोटरसाइकिल लेके देबा इनका बढ़ के ऊ बना। हाँ। ई बोझे बोझ गन्ना जितना है ई सब उठाए के, और वह ट्रैली खड़ी है, वह चकलकी लिखी कोई पार। हाँ, हाँ। एका सब लाद दियो, और एका जान लियो कि बस जैसे पैसा मिली, तैसे करकराए के तोहार शादी हम असो कई दियब। तो मोटरसाइकिल ना ले देबो? अरे यार भैया, तू मोटरसाइकिलिया का करबो? आखिर हम नहीं जान पाते मोटरसाइकिल का करबो। जब तोहार बिहावा करबै, तब जेके गर्ज होई ते मोटरसाइकिल देबे करी। हम्मे मोटरसाइकिल दे हैं? मने कहे ना तोहरे बिहाव मोटरसाइकिल कोई दी हो? मने जकरे छपरा पर कराई नाई है, तेका मोटरसाइकिल मिलत है, और तुमका कहे ना मोटरसाइकिल ली? बिना मोटरसाइकिल लिया हम बिहावा करबे तोहार? अच्छा ठीक है, तब हम जाई थे लादी था और का। हाँ, लादी नाई है। हम मोटरसाइकिलिया ले दियो बस। मोटरसाइकिल ले दी? हाँ। भैया काम कर, तोर शादी ब्याह जब होई तो तोरे मेहरारू खातिर जौन बड़ा बड़ा झुमकिया बनावे के है, और उ पौजबा पयलिया और हार और तमाम खर्चा, दुनिया कपड़ा लागी कि वैसे ओका तोरे मेहरारू नंगा ले अइबे बिहावा कराई के, हैं? खर्चा लागी तो का रुपया वही ना है हो? रुपया नहीं तो 25-25 तौलाए हो, कुल रुपया का की हो? 25-25, यह तो तोहरे अँखिया में गड़त है 25-25। तब और का, अभी एक ही पर्ची गन्नवा है तो एक ही मांगी तो वही में आओ, का तो है ये ना है। भैया एक बात जान लियो। हाँ बताओ। तू जौन करत हो ना, अगर यह गत रहिगा, तोहार खर्चा यह में रहिगा, कंट्रोल ना कियो तो रंडुए मर जाबो, बियाह तोहार कोई ना करी। मोटरसाइकिल लेके अपन तू वह चाटियो खायो पियो, समझो? हम जानी तो जौने तू चक्कर में हो ना, तू चाहत हो कि पैसवा हम ले ली और सदिया तू करो ना चाहत हो, जौने चक्कर में पड़ा हम जानी थे, समझो? कौने चक्कर में पड़ा? कौने चक्कर में? अभी गन्नवा धोई थे तो एकरे चक्कर में यार। वो जौन पकड़ पकड़ के देखावत है ना सारी आधी आधी, ये काहे के जिंदगी तू बर्बाद करतो भैया? एका चार पैसा गन्ना उखड़ी, हमरे लोग किसान आदमी जो रही तो तोहार बियाह कहीं ते कराए देबे, हैं? जिंदगी अपन परिवार के साथ में बसर होई, अकेले कहाँ तक ऐसे डंड छलबो? ना तो भैया हमार तू बियाह ना कराओ, हमें मोटरसाइकिल ले दो बस। का बिहावा ना कराई? हाँ। मने ई काहे? ना, हमें कोई दूसर पसंद है। दूसर एक पसंद किया? तब और। मने केका तू पसंद किया घूमत हो? पसंद किया। केका पसंद किया, बतइबा केका बिटिया हुए? अरे वो नहीं, पेलई के बिटिया। केका, पेलई बिटिया? हाँ। अरे वो पेलवा? हाँ, हाँ, वो है पेलवा। वो पेलवा तुहका पियल मार डारी। पेलवा तुहका लूट के खाए जाई भैया का जान लियो। वह दोनों बड़कनी बिटिया के अपने बियाह किहिस ना, हाँ। तौन बताई थे अपने दमदौन से इतना पैसा लिहिस ये, तब अपने बिटियन बियाह की थी, पेलवा तुहका लूट खाए जाई का समझ लियो। नाहीं भैया, हम करब तो वही बियाहवा करब, नहीं, नहीं करब। अरे यार, ओकर पेलवा बिटिया बहुत चालू है भैया, मान जा। अरे अब चालू का, हमसे तो बतुआ थी। तुमसे बतुआ थी? तब या फोन करत ही। अच्छा, ई रतिया के 12-12 बजे तक रजैवा के निचवा वही से खुसुर पुसुर तू करत हो जब से परदेसवा से आए हो, हैं? तब और का? तुमका, तू जौन फूला घूमत हो ना भैया, तुमका पेलवा यह पंप मारी ना, पेलवा घरा भर यह में लूटत है अपने दमदन का कि तुका का बताई भैया, सुधर जाओ भाई। हम करब तो वही से बियाहवा करब भैया, ना, ना हम करब। अच्छा। हाँ। तू बियाह करबो तो पहले हाँ, वही से करबो। हाँ। तो तू ठीक है, मना हो जौन करो अपने मन के, समझो? अपन गन्ना पानी ला दो, हम ना कहा गन्ना ना ना, ना, हम कुछ नहीं करब, जाई। ना लदबो? ना, हमार बियाह वैसे करी होई, नहीं तो ना। अच्छा, तो जाओ, जाओ, बड़के हो, जाओ। तोहार काम करे क होई तो वैसे मूड़ पिराई, जाओ, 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 बड़के आए हैं। इनके काम करे जब होई, तब ऐसे मूड़ पिराई। अरे तुमका पेलावा न धई के पंप मारिस फूल आयो ना, एका जान लियो, ओकर बिटिया बिल्कुल जान लियो कि तुहका लील के तब छोड़िहैं। तू हमार छोट भाई हो, कुल मा कुदार जनम के, और तुको हम कहो बताई, दादा रे दादा, ये इतना बड़े खाई हैं, अबहीं इनका कमाई हम, खवाई हम, और ओकरे बाद में ये अपने मर्जी का काम करिहैं। कहते हैं, बियाह हम उनके पेलई के बिटिया से नहीं करवाए, पेलई के बिटिया से ना जानी कितना जने पेलई चलाए, तब छोड़ी नहीं उनका, समझो, लूट लूट खाए जाई, अपने दुई दामाद का ऐसे खाई से दुनिया भर पैसा। इनका गन्ना न करो, ये न करो, मरो जाओ, मर जाओ, धर, धर, धर।